भैया, हाँ, खाना वाना खाया? हाँ भैया, खाना खा लिया। अरे ना खाए हो तो भाई खाना चलता है। खाना खा ले भैया, भोजन खा ले। बड़ी थकाई लाग गई हो। हाँ, थकाई लाग गई। यह परोजन भैया एकदम बढ़िया से निपट गवा। अरे सब भैया बजरंग बली की दया है, बहुत अच्छे से निपट गया। हम तो घबरा रहे हैं कि झगड़ा लड़ाई हुई जाए, दंगा हुई जाए, लेकिन कुछ नहीं भवा, सब एकदम जान लिया। नहीं भैया। हाँ? बराती जितना आवा रहे, बहुत भैया सभ्यतादार बराती रहे। अरे भैया, ये सब तो देख के हम बियाह तय करिन है। हाँ भैया, दारू नशा तो एक पैसा का नहीं भैया। अरे भैया, कहा तही जे बरतिया लइके आवा रहे, हमरे समधी जौन है ना, उनके परिवार में केहू दारू नहीं पीते है। उनका बताए दे रहे हैं, दरुआ मनई लेके ना आया। हाँ। और जानता है, उनके परिवार में केहू नशेड़ा है, ना भंगेड़ा है, ना दारू पिए, जानता है? अच्छा। और उनके बगल अगर केहू बैठ जाए दारू गांजा पी के ना, तुरंते बइहा देते हैं, डराते नहीं। उनके घर में यहू जान ले भैया, केहू लवांग तई नहीं खाते है, बहुत सीधा परिवार है। का कहा हो, तोरे समधी लवांगी नहीं खाते? वह देखा, तोरे समधी दारू पी के लोटत है।